हई केजीएफ के बियर कहाँ पौले है बे? ऐंठल बैठल बाल कहाँ पौले सरे? साला चप्पल परल बा का रे? गाँव आ गइले, पैदल ही चले के पड़ी। ओ बेच पुराना लोहा, टीन, कबाड़, जूता, चप्पल, शीशी, बोतल, टूटल फूटल घर दुआर, मकान, दुकान, गांव, गली, इलाका, खरीदे आ गइले माई काका। अरे यार, अच्छी वाला आई गया यार, का बेची यार? ऐसा कुछ मिले कि ना हो? चप्पल या ले आया है? हाई दूर चप्पल से का मिली हो? हाँ? अरे दे दो जौन मिले। एक काम कर, चप्पलिया यहीं रख दे, अब आगे थोड़ा बोरिया में सूंघ ले, बस इतने हो पाई ऐसे। अरे दुई चप्पल या कुछ तो दे दे, इतनी मेहनत से चोराइ के लाई। चल रख दे। अरे निकला हो मलकिन, लोहा टीन कबाड़ लेके। कस यार, चप्पलिया हमार कौन चुरा लेगा? अबे कल चुरा गई मंगल से, हाँ। हमारे हिंदू पेल दी चप्पलिया सारे पे। देख लिया आगे पीछे, ये कौन लुकवाइन होए। निकला हो। का बे? इहू कुछ है बे? हाई केजीएफ के बियर कहाँ पौले है बे? केजीएफ नहीं बे, किंग फिशर, किंग फिशर। मिल जाई। हाँ, ले, पकड़। निकला हो मलकिन, घर में जौन टूटल फूटल सामान हो, बेच दा। कौन है साला? रोज दोनों पहुंचा, कुछ देखे है का दोनों अपने? साला लागत भौजी देखे है यार। भौजी देखे है? हाँ। चल सारे, कुछ आज मजा चखाई सारे। आओ, चलिए, चला। चलिए, भाग ले। चल, चल। चल, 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 चल। सारे बताई, सारे जो है ना। कावा खरीदता हो? बस एमा कावा रखे हो? अरे, एमा सोन पापड़ी है यार, जो दे दी के। लावा कुछ दे, का हो? हाँ? का बे, ई चप्पलिया तो नहीं किया बे, का चुराए का कहते थे? समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? चुराए उराए नाही यार, वहाँ तोरे गाँव के लौंडा लाग रही सी। उका जोन बचे हुआ बतावा। आई डब्बावा इंजन वाला इसमें चुरा ले का यार? अरे यार, हमका का पता यार, चुराए गया है, के लाई, कैसे लेके आया है, हमका अरे, झड़ा डब्बा यार, झाड़े फेंक जात रहे यार, हम तो खरीदते ही लोहा प्लास्टिक का हुआ। लोहा कैसे लेता हो? तौल के। बहुत तेज हो रहा है। अरे तौल लेबे, का रेट लेता है? रेट मिल जाई 3-4 रुपया किलो। 3-4 रुपया किलो माटी के महंगा है का लोहा हो? एमा का सोन पापड़ी रखे है? हाँ, सोन पापड़ी है। ये तो घुना गया हो। ये हो? सब एक्सपायर माल लेके आवत है, गाँव लूटे आवत का यार? नहीं, तू हमका एक्सपायर माल देता है, कबाड़े खरीदत ही। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। तो हम कहाँ पे बेचे है? कितना देबे? ऐंठल बैठल बाल कहाँ पोलस रे? अबे चूतिया, जो सोचे तू ना बाटा है। एक जमाना हमारो बाल बहुत बड़ा बड़ा रहा, ठीक है? वही तो देखा था नहीं, बड़ा हाइये नहीं किया, लेकिन ऐंठल बैठल ज्यादा बा। बताओ सर जी, कितना देबे यार तू? एक आना लेबे आप। अरे कैसे ना लेबे यार, सब तो लेती, हम ना तमाल ले जाती, ढेर देती। अरे ले ले यार। अरे यार, कौन झटिया मिठा कबाड़ी समझे का यार? अरे झटिया मिठा कबाड़ी हबे, तबत कबाड़ तमान बटोरे है। अरे ले ले यार। साव तो हाँ यार। अरे हटा के छुआ जी ने माँ। अरे यार, साइकिल, ट्रैक्टर खरीदबे? ट्रैक्टर खरीद ले भाई, प्लास्टिक वाला है ना, मेला वाला। रहा दे यार, के बात गाँव हम ना आऊ यार, हट। अरे यार, ना, नहीं सही, हम तो चाहते ना, तू सारे चूतिया, भाग यहाँ से। सारे नीक सुख मेहरारू का देखे रोज पहुँचे रहे हैं, अच्छी मेहरारू लोग बेकार है, चूतिया सारे इनके पकड़ेंगे। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।